गैस के आई गइल महंगाई, चूल्हा फूकत रोवै लुगाई, सिलेंडर उधार मांगे भौजाई, केहू देवैया नाही बा सिलेंडर उधार। बार, बार ले, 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 बार ले, चलो बार ले, बार ले, बार ले, बार। सिलेंडर लीक करे आए बाटेन हियाँ, सिलेंडर में गैस हइयो बा कि लीके होए? रोटी तो ऐस बनाइ देब कि जैसे ओका का बोलत ही? तंदूरी? तंदूरी, हाँ, तंदूरी रोटी। बतावे ला, इतनी अच्छी खासी हमार जिंदगी चलत रहिस है, जब से ई महंगाई आई गए, जान ला जिंदगी नरक होई गए। आराम से खड़े खड़े बनवत रहे, बैठ के खात रहे, सुकून के नींद सोवत रहे। मगर ई जब से सिलेंडर महंगा होई गए, जान ला एकदम नरक होई गए बाटे। हमरे घरे वाले वैसे हइयो बाटे ने, कना कहीं ला थोड़ थोड़ खाइ ली। इतना इतना आटा साना पोक तो खाइहैं। एकदम नरक होई गए जिंदगी हमार। जाई अब गोबर लेके आई तो एका लीपी हम। कितनी अच्छी बात है, हम लिपाइन जात रहे, भले अब लिपबो ना करब, चूल्हो ना बना पाए, गैस तो भराई के आइन गे बाटे। अरे पगला, एकदम पगलाई गई है का तू? अरे खुशी के मारे हम पागल होई गए ही। बतिया तो सुनबू, गैसिया ही ना भरी गए। हाँ, हाथ होथ जिन धोवा, लीपा, चूल्हा बनावा, ओकरे बाद खाना बनावा। हम अपने नैहर में कबो चूल्हा पे खाना नहीं बनाए, सब दिन गैस पे खड़े खड़े बनाए रहे। अब चली यहाँ लीपी, ओकरे बाद चूल्हा बनाई, तो फिर रोटी बनाई। तोरे घरे के मनई एक एक रोटी खाबो ना करे, 10-10 रोटी सब जने खात हैं। अब देखो, फालतू तो बोलू ना, बताई देता ही, हैं? 10-10 रोटी खात हो चाहे 15-15, ओसे नहीं मतलब है। एका बकायदे लीपा, हम जात ही लावे, आलू ओलू काटे, ओकरे बाद बने सब्जी रोटी खावा जाए, कैसो बस। गैसिया भरे कहे यहाँ, संझवा तक कहे यहाँ भर देबे। हाँ, तो एक काम करा ना, जा दुकान स्कूल से ला ला, खाए उठे, संझा तक गैस भरे उठे तो आराम से बने खाना, कौन दिक्कत बा? अरे अब पगलाई गई बाटू का? गैस सिलेंडर मिलते ही नाहीं बाटे, पूरा दुकानदार दुकनिया ही बंद करे हैं। समझत है कि नाहीं? का करी फिर, अब लीपी का? हाँ, हाँ, लीपा, हम ईंटा लावत ही, पहले ईंटा लाई, चूल्हा बनत बताई और लकड़ी की व्यवस्था करी। अब का करबू, पहले जमाना रहन, चूल्हे पर आदमी खाना बनाए लेत रहन, अब के जमाना ही तो आ जाई सिलेंडर, सिलेंडर, हैं? बहुत सही हमका लागत बाबा, पहले खान आदमी अब सुधर जइहैं, चूल्हा फूकिहैं तो। देखत बाटा गोबर? हाँ, देखत है तो लीपा। लीपा। चला, एका एक किनारे ही धई दे, हम लइके आवत ही ईंटा ऊंटा, एका लीप के तैयार करा। केस बहिनी गोबर से लिपत यहाँ? आ बोल ना सकत यहाँ। का बोली, तोका देखात ना बा का? अब वो देखत है गोबर से, अच्छा चूल्हा बनवइया होबू ना? हाँ, चूल्हा बनवइया ही, काहे का, तोसे का मतलब बा? आ तोहरे कबो सिलेंडर चुकते नहीं रहन। हाँ, हमरे सिलेंडर चुका ना, अब हम भराए रखे ही। का भए भौजी, का बा, का बात यह है? आ देखत है तो गोबर से लिपत के, तोहरे कबो सिलेंडर चुकते नहीं रहन तो सुने। अरे नहीं चुकत रहन तो चुक गया है बस। चली आउ, देखत रहबू कतौ न कतौ से दुनिया भर टिपोसी बोले, चली आउबू तू सब। का देखत रहन, हम कहे चली देखी का होता है इनके हियाँ, कहा था टिपोसी बोले आए, देखत ये कैसे यहाँ तोरे ओए। तू बहुत नीक बाटू ना, जानी तो तू बहुत नीक बाटू। चल अब नमक ना छिड़ा, चुप मार के चली जा, ठीक बा, हियाँ से। का चली जाई, उहे हम देखे आ रहे। देख लू ना, बहुत बढ़िया करो, देख लू, चुप मार के निकल जा अब। हाँ, हम जाते, देख ले। बताओ राम की मर्जी, जेकसे हम बोलवइया ना रहे, वो आई के आज हमका ताना मारत बा। महंगाई तो इतने जीव बियाई के बा, औरत के ऊपर जाना जुलम होत बाटा, मेहरारून के ऊपर। महंगाई इतना बा, कहा दिन के सोना चांदी पहने के शौकीन मिट गया रहा। कम से कम गैस पे खाना बनवत रहे, जरा जरा बर्तन ना माजे होत रहा, अब तो जरा जरा बर्तनो माजे के होए। जिंदगी नरक होई गई बा हमार एकदम। अरे जल्दी जल्दी लीपे रहा महारानी, ईंटा लाग रखे, फटाक से बनाओ, भूख लाग गया है। तोरे आगे नोलिया रहे हैं हरदम, देखत बाटे हाथ कटी जात बा, बड़ा बड़ा रोड़ा ओड़ा बाटे हियाँ। अरे ठीक है, हाँ ठीक है, अबे तक हाथ में सब दिन मेहंदी लाग रही, अब कम से कम गोबर तो लाग जाए। तू बहुत बोली बोलत बाटे, ये जान ल्या। कोनो शौक न पूरी होए जिंदगी में हमार। रोवत रोवत भीज गइल बा आंसुअन से मोर अखिया। केकरा याद में जागत रहलू सारी सारी रतिया? यही के याद में। कौन आ साला? हैं? ये सिलेंडरवा। तो हाँ, भला करे। सिलेंडरे के याद में रात में जागत रहू तू? सोचत रहे का पता सुबेरवा मिल जाए सिलेंडरवा। अरे, सुबेरवा से हियाँ दुपहरवा होइ गए, संझवा होइ गए, फिर अगला सुबेर होइ गए, लेकिन सिलेंडर जल्दी ना मिले। मारा मारी है, जान ले बस। हे, एक काम करा। का? ता भौजी से अपने बहुत जमत है ना? हाँ, हाँ। ज्यादा भौजी से मांग लउता सिलेंडरवा। पगलाई गई बाटू का तू? अब मांगे जाब सिलेंडर, चौमारे एका आगी पकड़ावा, हम सब्जी काटत हई। का करे हे? ई बताओ, एतना आटा ही का होए अटे? देखा, एमन कम से कम सात आठ रोटी बन जाए। चार पांच रोटी तू खाए ले, चार पांच रोटी हम खाए लेब दबाई के बढ़िया से। हाँ। और संझा खाना ना बने। और घर वाले और कहाँ गए? घर वाले भाड़ में जाए, चाहे खाइए चाहे ना खाइए, ठीक बा, हम ठेका ना ली नहीं सब जने का। पगला गया का, जाए के और आटा लाए सानू। हम ना सानब, बता देत ही, के अपन चूल्हा के फूके बतावत बाटे, हाँ? अरे का बताई हम, चला ठीक है, हम आपन हिस्सा अपने अम्मी बाबू खवा दे। अब हाँ, और का भाई? फिर हम बनाउब नहीं हो, जान ले, बता देत ही तोका। काम करे रहा जल्दी जल्दी। अगिया पकड़ाओ पगली। 2, 2 4, 2 6, 2 8, आठ रोटी बा, चार रोटी ता हिस्सा, चार रोटी हमार हिस्सा। बड़ा हिस्सा लगावे वाली बनी हो, बताई दियो भाई, एका चूल्ही चूल्हा फेंक देबो, हम झुराबो ओइसन। ज्यादा ना मूड ना खराब करे, बता देत, ठीक बा, चुमार के सब्जी काटा। एक बात और सुनू हो। का? जौन गिरधारी के पतोहिया रही थे। का भा फिर? का भा का? उ तो जौन आटा सिलेंडर ना पाइस, भाग के नइहरे। सही में? हाँ, गिरधारी बेचारू रोवत रहन, हम कहे रहा का काका, का करबे अब? तोहार बेटवा ही वैसे बा। कितनी अच्छी बात बा, बेचारी कम से कम गए होए नैहर, आराम से बैठ के खात होए, हमरी तरह करम तो न रोवत होए अपन। पगलान यहाँ तू हमका लागत है, जाना तोहरे हुआँ नैहरवा मा सिलेंडर के फैक्ट्री लागी है ना, हुआँ उपलब्ध रहे, कतौ ना मिलत है। हुआँ हमरे भौजी बनावत होइहैं। हाँ, भौजी बनावत होइहैं। हाँ। तनी हिसाब से बारू, नहीं गर्मी के दिन है, मड़हियो फूका बस होई जन्ना सही सब होई। तो तुहिन बनैले लावे लुइया, मैं छोल छोल दी। ले, एक काम करो, ले, ले, लावा हम पोई लेत। हाँ, ले पोवा, चला। पोवा पता लाग जाए, हाँ? नहीं, चूल्हा फूके खोए तो। साला धुआं लागत, आँखी में आँख पिराए लागत है। इतनी नीक सूखा, ई धुआं का आगे लवक जाब हम। अरे मार लवक जाती है, तू देख तनी मुँह न तो है तो। ए, देखा, वही यहाँ दिया जैसे स्याही के मुँह। ज्यादा मूड खराब करे, मारन फुकलिन का मैं सही कह देबियो, जान ले। अच्छा, काम करा, काम करा, भूख लाग गया है, एकरे बाद सब्जी ओमे भूंजे क्या है। अरे, पकड़ाए रहवा करा, फू, फू, अब यह करबू, हिम धुआं करा बस। ज्यादा कचर कचर ना करे, बता दे रे, ठीक बा? मूड बहुत ज्यादा हमार खराब होत बा। अबे मैं का फाइकिन देबियो, जान ले। अरे पगला गया का रे, तै खनवा कैसे खावा जाए, इस तरह काम करबे तै? एक काम कर, बार लेता हूँ, एक रखता बा। तू नाराज हो जाती है। अरे कुछ दिन के बाद यहाँ फिर सिलेंडर मिले, काहे टेंशन ले यार? का बा, सिलेंडरवा फेंकवइया है का? ना, ये का सर्च के रखब। बहुत याद आवत बे ना ओकर। हम कहे हमार याद आवत बे। तोहका के याद करे? गैस के आई गइल महंगाई, चूल्हा फूकत रोवै लुगाई, सिलेंडर उधार मांगे भौजाई, केहू देवैया नाही बा सिलेंडर उधार। ए, आराम, ए भैया, ए, का बा? ज्यादा ना मूड ना खराब बने, इन धई ठोकिन देब तो कहियो जान ल्या। अरे काहे नाराज होती है? या चूल्हा फूकत फूकत आँख हमार पिराए लाग, आँखी से देख कितना पानी गिरे लाग, मगर तोरे एक पैसा के दया ना आवत बा ना, कोनो खून देबियो जान ल्या। हम कही रोवत यह पगली तो धुआं लाग है, बाद में बतावत यह। अरे ढंग से बारा। ले बार, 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 ले, ले, बार ले, चलो बार ले, बार ले, बार ले। बारा। बड़ा आफत यह, हम कहत ही, एका हम कैसे बनाउब रे? रोटी कबो बनाई ना यही। तो बहुत बोली बोलत रहा ना, अब फूका तो पता लगा, फूका, फूका एका। रुक जा, फूका, रुक जा, हथवा धो। जानती है, हम कबो खाना नहीं बनाए, चल, खाना तो यस बनाए, जब चाही ना। फूका तो पता लग जाए, हाँ? तो बहुत गौनो या बजौन बैठ के ना। सिलेंडर लीक करे आए बाटन हियाँ। सिलेंडर में गैस हइयो बा कि लीक होए? तब कहाँ से आवाज आए? अच्छा, हो सकत हमरे पिछवाड़े से गैस निकल गए हो। अरे, का करी, जोर लागत ना। जोर लागत है, गंधवाए के रख देहे बाटेन। बस होइ गए? बारी के तोहका का पता? कहाँ बा? एका सही से लगाए ना बा तू, ई सब ट्रिक तोहका पता ही ना आया है। हाँ, ट्रिक अपनाए ले, अपनाए ले, कोनो बात ना। फूका चूल्हा तो पता चले जो चबड़ के बोलत है ना बहुत। लेकिन का करे, हम चूल्हा फूकत है माचिस है, माचिस के प्रयोग कैसे करी? ई दिमाग तोरे रहबे ही ना है भा। ए, पकड़ ले, पकड़ ले, हाँ। हाँ, पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ली। या पकड़ ली, का हिया दिया। अब फटाफट रोटी बनाई पाई। का लखत या माई, अरे पहिले ऐसे बनावत रही हाथ पोइया। बना ले, बना ले, बना ले, बनावा तो पता तो चले। और दे यार, एक भाव कैसन होत है। ए। तौना तनिक धिकै दे, हाँ। अरे, तू थमी रहा, आग तेज बरैला। देखत यहाँ कितना तेज। आराम से बर, आराम। काम करे रहा, अब काम करा, रोटी बनाओ तो काम करा, समझती है कि ना? सिलेंडर बारे में निकुरा फुलाए ले बाटू। बने खवा हुआ 2-3 दिन ना तो पता लाग जाए। का पता लाग जाए? अरे चला, बसरते हुआ है, तू जानती है हम कहीं न पाओ, सब कइ लेबे। रोटी तो ऐस बनाई देब कि जैसे ओका का बोलत ही? तंदूरी? तंदूरी, हाँ, तंदूरी रोटी खा। तंदूरी अस त मुँह न बा कि तंदूरी अस बनिन जाए। देखा बोलत ना, ना फिर अब आए हम जाए ला रोटी ओटी बनाउब ना कुछु। या, देखा, क्वालिटी देखा पहले रोटी के। तनिक संभर के। अरे हर दाई ना होई, एक बार होई के तो होई जा। का कोनो भरोसा ना रहत। तू हियाँ पखराहा, तोहका कोनो काम धंधा है ना का? का बा भैया, तू हरहरा चली आवत क्या? हमरा राहत चली आवत ही। मोच्छर अपने मेहरारू साथे खाना बनवावत ह, तोहका कह दे कोनो काम करे का? अरे तो भैया, एक बात बताई तोहका हम, ओए बना चुरै खियावत होइहैं, हम ना बना चुरै खवाए पाउब तोहका सब जने, ठीक है? मनसेधू क धरम आटे जौन आटे, कमाए के लाए के पूरा करे, और मेहरारू क धरम आटे बना चुरै खवावे का, ठीक है? काहे वो मनसेधू ना बहन का? अरे का पता ना होता, बतावत या तू, बतावत या आज खाना बनवता, चला भियान बर्तन माजे। तो अब बर्तनवा माजिए तो का कुछ हो जाए? तब खाना बनाए खवा सकत हम, बर्तन माज देंगे, का कुछ हो जाए? चाहे कुछ हो या ना हो, एक बात बताई, जेथा बिना तू चरचरात या हम जानत ही, हमरे बस के ना है बा बना चुरै खियाओ, ठीक है? कैसे ना बनाए खाओबे? तब ये पहुड़े रहते, कोनो काम रहत ना तो कैसे ना बनाए खाओबे? आ हइये बे खा ला जहाँ से आओ, फिर पहुड़ी जा। एक बात बताई, इतना तो हमरे महतारी बाप ताना ना मारे, जितना 4 दिन के आज तू कहत क्या अढ़ैया बे खा लेता। जे खवावत है बोले ना भव, कल के आज तू बहुत हो जाऊ। तो जे दिन से खवावत है, जे दिन से बोलब, जे खवावत है ना बोले, सो हम का करी? हाँ, तो हियाँ चली जा चुपचाप, खोपड़ी ना खराब करा, ठीक है? हाँ, दिमाग खराब कर धई दे। तनी कोला ना बैठा देखिए ना, होए लागे परसन ताप। अरे का घर भरे में हम आई नहीं, तू परसन ताप करा तू हमारे। तो तू इन फालतू रहबे करते हैं। एका मतलब हम फालतू है, रहे अब बिहान से काम में ना जाब, ले अब कमाए धमाए पूरा करू सब। कई दिन कमाए के लेके आया है? बतावत या, कई दिन लेके आया? हमारा ले आई सब चीज, बैठ के खा दिया, ऊपर से हमारे का अंग्रिया दिया, ये चली जाओ, बता देता है। हाँ, हम जात है। हाँ, जा, तोहका पकड़े नाही लेके। बतावा ले, ई मोछड़वा मारिस नाक कटाए दीस। मेहरारू ससुर बना खवावत हा हो। मर्द के नाम पे कलंक, हाँ, बतावा ले राम के मर्जी। बताओ, पता ना कहाँ से देख के आइ गई कि जौन आटे बनवै चुरवै वाला। अब चलिए हम इनका बना चुरै खवाई। अब ये दिन हमका देखे के रहि गा। रुका, चलित बताई हम। ढेर अत्ती होइ गा है। बतावा ले ससुरऊ जौन आटे गाँव का पूरी मेहरारू बिगाड़त हा हो। इनका बताई ससुर के नाचे पहुँचे तो दा हमका। का बताई भाई बा, जानता जौन सूरजवा बा, ओकर मति मारी गया है। कौन सूरजवा हो? अरे यार, उहे मच्छरवा। अच्छा, का भाऊ, का करिस? कुछ करे ना, ये जान ला भाई, ये पूरे गाँव का नाम बोर दे। पूरे गाँव नाम बोर दे? हाँ, सरवा नहीं के ना, जौन मेहरारू के साथे लपटियाई, जौन चूल्हा पे खाना बनवाता है। और का यार बतावा, हमार मेहरारू जौन आटे कतौ लौटी रही भाई, देख ली, तब से आई हमरे जियरे क पड़ी है। बताओ, फलाने एस करत है, ओस करत है, तू तो कुछ करते ना, ना बैठ के पखरा है, जौन से घूम के आवा, 2:30 बजे खाई लिया बस। यार, हमरो मेहरारू उसने तो हमहू खून करवाए। और का यार, हम अब ये तोका का बताई, एक जने की वजह से ये जान ला भाई साहब, जौन आटे पूरा मर्द समाज खतरे में आ सकत है। हम तो कहत ही, हाँ। आवा चला ओका समझा दी ढंग से भाई, सब काम जिन करा, ठीक है ना? और का यार, नहीं हमार तो जिंदगी नरक होइ जाए, जौनुम से अउबे चार बात सुने के मिले, तो खाए पिए के वो न मिले। चलाओ, चली फिर मिली उनसे बताई। हाँ भाई, ये एका समझाउब जरूरी है। हम तो कहते हम तू ही ना, जे मिले ना गाँव का लौटा, सबका लिया चला। अरे पहले चला, हम समझाई, पूरे गाँव बटोर ले बाजार करे। अरे यार, ऐसा बात ही नहीं है, बता बता। हाँ तो चला समझा देते, मान जे हमारे बात के माना तू। चला। रोटी बन गई बाटे, ओकरे बाद एका सब्जी भूंडी नहीं, आ ध्यान रहे, जरै न पावे सब्जी, बता देत ही। और हम जात ही सिलेंडर में लाइन लगावे। लाइन ना लगावे के बा। हाँ। सिलेंडर भराए के लइके आए के बा, चाहे लाठी चले चाहे गोली, ऐसे हमसे ना मतलब बा। अरे पगलाई गई है का? अरे मान ले हुआँ मार मूर देइहैं सिलेंडर के चक्कर में, हम अपन जान जोखिम में डाली। अरे मार देइहैं तो हाथे गोड़ टूटे, ठीक बा, कम से कम सिलेंडर तो मिल जाए। अरे बतावा ले, ऐसा तो मेहरारू बाटी, मनसेधू क हाथ गोड़ टूट जाए, लेकिन सिलेंडर जरूर घरे आवे के चाही। और का, नहीं तो ना लउबे तो ठीक बा, कोनो बात ना, हमका कोनो एक पैसे के दिक्कत ना बा, बस ये सब्जी रोटी रोज बनाए जाए बस। नहीं, ये ऐसी बचे बिना हमका लाइन लगावे पर ये चाही, आज हम खाए पाउब चाही ना, लेकिन बगैर सिलेंडर ले लौटब ना हम। हाँ। हाँ। चटकीला कहाँ गए मच्छर? वो तो गए बाटेन गैस भरावे। अरे नहीं के, खाना ये बनावत है चटकीला, उ गा है गैस भरावे। कहाँ तो जान तक मच्छर बनावत है खाना? हाँ यार, वो नहीं बनाए का, चाहे पूछ ले इनसे। तो आँखिया की बटन है, तोका देखात ना बा, हम खाना बनावत है, रोटी पोक रखे, सब्जी चलते उतारे। सुना? हाँ, सुनत ही। ई सरवा उल्टा हो गया, एके मतलब हमरे मेहरारू देखाए में न फरक आए बस। अपने मेहरारू गलती ना देखबे, यहाँ एक ओरहन बताओ तो हमका चला दीन जाए। कौन दिक्कत ये बा? कोनो दिक्कत ना भौजी, कोनो दिक्कत ना। चल पहले। अहो भगत। का बा? कुछ दिमाग लगाया कि नहीं? कौन दिमाग? कहत ही, हमरे तोहरे घरे बाटे सिलेंडर खतम। हाँ, खतम तो बा। अबहीं जौन आटे सिलेंडर ना, सोनो चांदी से महंगा है सार। अबे तो कहाँ हम भरवाइन जात है, पैसे ना, कहाँ भरवाऊ? अरे यार, चुप रहा। माई कहे के मतलब है ना, मच्छरवा गा है भरावे, न हो तो एक सिलेंडर वही चुराई लीवा जाए। हाँ बे, दिमाग तो सही थे। सही कहते, हम तो कहते चला आवा चली। चल फिर। पहन जल्दी, जल्दी पहन। कपड़ा पहनबे कैसे? अरे चलो बाद में देखा। हे जीजा रुका। ये भगत के सढ़ुआइन हमका केथा बिना बोलावत हैं। का ती सिलेंडर भरावा जाता का? नहीं, एका फेंके जात ही। का जीजा मजाक करे? मजाक हम ना करते ही, मजाक तू करती है। का भरवाइन जाबे और का करे जाबे? अच्छा ठीक है, फिर हमरो सिलेंडर लेते जा, भरा लेते। काहे तोहार सिलेंडर हम भराई दी? बतावा ले हुआँ हम 3-3, 4-4 दिन से लाइन लगावत ही, हमका सिलेंडर मिलता ही ना है। अब हम लइ जाई तोहरो सिलेंडर हम भरावे, हैं? ये काम करा, लइ ला सिलेंडर और चला हमरे साथे वही लाइन लगावा, और उससे दुनो जने के टाइमियो पास होइ जाई। अरे नहीं, हम ना जा पाउब, तब कहत ही। अरे तू ना जाए पाउबू तो भगत के कहि दे चला जाए भराए लावे। अरे नहीं, उनहू ना जाई, हम कहे जाता उसे लेते जाते। काहे वो ना जइहैं? अरे उनके पास टाइम ना बाटे। अरे, ऐसा ना है, हाँ, ऑफिस को काम करता है, उनके पास टाइम ना है, बस समझत है कि नहीं? लइ जाबा कि ना, हम तो कहती लेते जाते साथे भरा लौट्या। ले तो जाब, लेकिन जौन आटे कम से कम 2000 रुपया लागे। 2000? जितने सिलेंडर ना उतना तो कम पैसे दे दी चली। तो हाँ भाई, लागे है ये। हम कहत हई, का वो मेहरारू मुँह देखत बैठा है, का हुआ? मुँह देखत ना बैठा, असल में मैं दीदी और जीजा खोई के झगड़ा ही सिलेंडर बिना। ओए अलग मुँह फुलाए हैं, ओए अलग मुँह फुलाए हैं। तो का करी, मुँह फुलाए पचकाए दी चली हम? अरे हम कहे हमें चली भरा दी, बिना कहे भरा देता तुम्हें मैं। ना है तो भाई हम लाई ना जाए पाऊ, या तो 2000 रुपया लागे या तो फिर भाई बात ही ना लग जाए। बहुत मारा मारी आए हुआ, पुलिस प्रशासन लाग गया है, लठ मारे लागत, अगर तनिक आगे पीछे होए लागत, का करी बतावा? लाठी खाई क्या है तो भाई 2000 रुपया दे क्या है? तो का सोचता हम चली मार खाई तोरे साथे? पागल ही भऊ का, मेहरारुअन के लाइनिया बहुत लंबी ना आया है, दू चार मेहरारू रहत ही, उनका जल्दी मिल जाई। हाँ, तो एक आइडिया बता दी, साड़ी पहन के चला जा फिर। हाँ, बात तो सही कहू, बात तो सही कहू। जात ही अब साड़ी पहन के जाब हम। चला ठीक है। अब मिल जाए ना तो तोहरा लेखी ले आऊ, बता देता ही, ठीक है? मिले कम चाहे मिले सढ़ुआइन, सढ़ुआइनी कस बात यह है।